साला कहे बा गैसे नहीं निकले यार, कैसे उतरे? चलते ही दबाई करब। आराम से। ए, तो गैस निकाल दे। अरे, काहे मारत हबे? तो गैस कैसे निकाली? गैस कैसे निकाली? अरे, बतावा! रुक, अरे, रुक। बतावा! अरे। हाँ? हियाँ का करता है? अरे, हियाँ का करते? गोबर देखत है। अरे यार, तोका हम कह रहे गोबर फेंके क्या? अच्छा, फिर सुने मिस्टेक होइ गया। अरे, सुने मिस्टेक होइ गया, कैसे मिस्टेक होइ जात? आज टोपी लगा रहे, ठंडी बहुत पड़त रही। हाँ, ठंडी पड़ती है, घर रिश्तेदार आवत हैं, तोका कुछ पता होइ चाही। तोहार रिश्तेदार हैं, तोका पता होए, हमका कहाँ से पता होए? अरे यार, हमार कहे के मतलब कुछ व्यवस्था व्यवस्था करब्या। रिश्तेदार तोहार हैं, व्यवस्था तू करब्या कि हम करब? तोका हम रखे के था बिना ही। काम करे बिना। हाँ, तो कमवा के करे? तू कर, मतलब हम करब। होश में बोल्या, बता देता ही। हाँ, तो जितना कहा था उतना करी तो। का करत है? अब गोबर देखे कह रहे, देखत रहे बैठ के भाई, यो ना करी तो जौन आए बिगड़ते ना। तोका फेंके कह रहे, पगलवाए डाए आ तू यार, बहुत ज्यादा है हमका, ज्यादा जियो जीरन करबे तो निकाल देब नौकरियों से। हाँ, तो फिर आप शर्त जान ले, है करे के पड़े। एक काम कर, जीजा हमरे आवत हैं। हाँ। जाए के बढ़िया बकायदे व्यवस्था करा। का व्यवस्था करी? अरे यार, बकायदे खटिया सटिया बिछावा है, और कौन व्यवस्था करबे? अच्छा ठीक है, तुहूँ के रहे के पड़े साथे साथे, ना कुछ गलती होइ जाए तो हमका ना कहा, बताए देते। अरे तो यार, जितना तो कहे ओकर सुना। हाँ, सुने। हाँ, तो जाए करा। जात ही। तो एकर हाजी देखे कब? यार, पगलवान भाई। का बे? हाँ। ऐसे बैठा जात है? हाँ, तो तुम तो कह रहे व्यवस्था व्यवस्था करे क्या? खटिया बिछाई, कुर्सी लगाई, बैठा ही। अरे, बढ़ गया यहाँ मालिक तू, बैठी यहाँ, हैं? अपनो तो कह रहा खटिया जा बिछा के बढ़िया व्यवस्था करा। अरे, बिछा के व्यवस्था करे के मतलब है, पर चदरा उदरा पड़े कि नहीं? अच्छा, चदरा? हाँ। तो जा ले आओ, बिछौते ना है। हम लाई? हाँ। नौकर तय है कि हम? हम। तो के लाए? अच्छा, जाई लावे? हाँ, चदरा लाया, पानी, दोनों साथे लेके आवा। ठीक है, लेके आवा। तो का इतना गरमात है? अबे, हम गरमाता वही है। हाँ ना, ले पकड़ा। का कहे? पकड़ा, ओका और का? ये का हम पकड़ब? हाँ। दिमाग खराब है, दिमाग खराब है, हम पकड़ब, हैं? अरे, तुहिन तो मंगाया कि जा चदरा लेके आओ, ले आके दे दिन तो का मारता है? अरे, मारता है तो बिछाए के। तू बिछाउबे, हमका बिछावे के ना कहे रहे हैं। तोका एक एक शब्द हम कहबे, हम फेंके के कह रहे हैं। अरे, तो मंगाए रहे, ऐसे लाके दे ही नहीं हम। ऐसे दिन जात है? ना है। उठा का? क्या उठावे? अच्छा। बिछाओ। आय? बिछाओ। बिछाउबो करी? तब जाए काम करबे उल्टा सीधा। पकड़ा, अकेल ना बिछा पाऊ। अकेल ठूसे जाना तू। नहीं, तू 10 जने के साथे खाते है। हिसाब से रहा ना, नौकरी से निकाल दे, बता देते ही। तो आपन शर्त याद रखे, बता देते हम। अच्छा, चल बिछवाओ तो। हाँ, बिछावा। ध्यान दे रहा, हमरे जीजा आवे। हाँ। उनका ही अच्छे से सेवा पानी कर्या, खातिरदारी। अगर तनिक गड़बड़ी कर्या, तो जान ला नौकरी से निकाल दे। हाँ, तो ठीक है, आप शर्त याद रखे रहे, हम नौकरी से निकल जाब। अरे, बार बार शर्त शर्त बीच में न लावा कर। चल ठीक है, बैठ, अब आवे ना तो बढ़िया सेवा पानी करे, हम आवत ही। हाँ, ठीक है। अबे सरवा, ए सारे। क्या हो दुअरवा चिल्लाता है? सूरज के जीजा। अच्छा, सूरज के जीजा, आके बैठा। तू के है? हमें घर के नौकर रही। का हो, जौन ऐसी पहले नौकरवा रहन? उ छोड़ के चला गवा। अच्छा, तोहका कब रखेन? अरे, होइ गया दो चार 10 दिन। चला ठीक है, पानी उनी लगबे पिए के, कि वैसन बैठा रहबे? परेशान न हो, पानी वानी ले आके रखे ही, ले पानी पिए। का सूखे पनिया पिए, कुछ लउबे? कवन पागल तोहका कहिस पानी सूखा है? देखत नाहीं ना या, पानी गीला है या। ले पिया। का बे, एमे का बचा जौन पीबे? ओ ना बचा, तोका देखावे के चक्कर में पानी सब अड़ाइ गया और का। अरे एकरे सथवा कुछ खाए बिना कहत रहे। खाए बिना हमका कुछ ना कह रहे हैं, कह रहे नहीं है जीजा, पानी वानी पूछ ले बस। कैसे तोका झेलत ही नौकर रखे हैं तो। अब जेथा बिना रखे हैं वैसे झेलत हैं का। और? ठीक है। ठीक है चाही। कहाँ गा हैं सरऊ हमरे? कहें इमरजेंसी आ गा हैं, आवत होइहैं। ई कौन टाइम है इमरजेंसी के? का हमसे पूछ के करे नहीं कौन टाइम है? चलो ठीक है, पानी उनी जाबे लउबे यार पिए के कि ऐसे बैठे रही? अब कुछ न मिले तोका बता देत ही, जितना कहा के रहा अड़वाए दे यार। हमका लगता है हाँ करे तू। करे हम ना है ना, हम आपन नौकरी करते ही काम। जा अच्छा बोला के लाओ। के का? ई ना कह रहे हैं हमका बोलावे आया, वो खुदे आई हैं। हम तो कहत ही यार। तू के है हमारे, जौन तहा कहा करी? अरे तोहरे मालिक हम जीजा ही। तो का करी, जीजा है, उनके है, हमार ना है, चला। अरे सारे, देखा ता खड़े के देखा, नौकर आ। मालिक होता तो का नहीं का करता है? जय राम जीजा। जय राम यार, कैसे आदमी रखे है यार नौकर? उठ, उठ। बैठे नहीं, देख बैठी है, कुर्सी लगा, पानी उनी पिए के नहीं? पानी मांगे पिए के तो अड़ाए देन, वाह। अरे एकदम पगलई है, का है? का पगले है? कहन कि जो ना पानी जो ना सूखे करी, तो हम दिखा दे पानी गील होत है। अरे यार, हम का बताई, बहुत ऐसी हो गया है परेशान। ई कौन बैठा है? हैं? कौन हैं? अरे यार, कुर्सी तू दोनों जने ले ला, का हम खटियो पे ना बैठ सकित? हाँ, नौकर है, ढंग से बगली खड़ा हुआ है। के खड़ा होए पैसा ना ले तो जानता है, बैठे उठे। उलार दे। चल हम, बगली चल हमरे। ए, खड़ा रहा, बता रहे, नौकर है, नौकर कर रहा। ठीक है। ये बताओ जीजा। हाँ। रास्ता में कोनो तकलीफ? ना है तकलीफ तो रास्ता में ना है, लेकिन हियाँ होई तोरे के पहुँचे के बाद। अरे का मुँह लखता, पानी उनी लउबे यार? एक दा पानी ले आ रे, अब का करे ले आई, अड़वा तो दे नहीं यार। तोका हम नौकरी बहुत जल्दी निकारब हो। हाँ तो शर्त याद रखे रहे आप का। बे यार, दिमाग खराब करे यार, शर्त पे शर्त, शर्त पे शर्त। एक काम कर। हाँ। इनका लइया सैर कराया, बढ़िया हमार खेत बाड़ी सब दिखाए दे। ठीक है, चला हो, उठावा, चली। कहो, कौन शर्त यही बार बार तो कहता, जौन कहता? अरे यार, जीजा बढ़े से यार, यार, जा घूम के आवा, तब तक हम व्यवस्था करते ही लाए हैं। ठीक है। घूम के आवा, आवा। चल बे, खड़ा रह बे अब। हुआँ तो कुछ उल्टा सीधा ना करे ई। अब ज्यादा गरमाया ना रास्ता में, बता देते हैं। अरे हम गरमाब ना, कोनो चूल्हा थोड़ी है गरम हो जाब, चला। देख ले हमरे मालिक के जीजा, खेत देखा। हाँ, देखत है, पियरवा ये बहुत बिड़र जामी है। का कहा? पियरवा बिड़र जामी है। पियरा ना देखे कहे हैं हमरे मालिक, खेत देखा, खेत, खेत। हाँ, खेतवा देखत तो है हियाँ से तक। ऐसे ना देखे कहे यहाँ। ताव कैसे? हिल के जा देखा ओका खेत, पहले हिल के जा बैठ के देखा, खेत देखा। यार, देखत है भैया। जात आ कि नहीं? नहीं देखत आ? जा पहले खेत देखा, खेत। यार, कौने पागल नौकर से पाला पड़ गया है भाई। हाँ, माटी ओटी नंबर 1 है। आय नंबर 1 के ना खेत? हाँ, हाँ, खेत नंबर 1 का है। चला निकल गया अब। यही अकेल पूरा है ना? आय? खेतवा। हाँ, अगर और चले देखे खोए आगे तो और लिया चली। नहीं, और आगे रह जा। हाँ। असल में जानता है? हाँ। हमरे लाग गया है एक नंबर। का? एक नंबर, कतो जगह बताओ कैली। ए, ई सब कुछ ना करे का है तोका। मालिक हमरे कहे यहाँ खेत देखावे का, ई ना कहे यहाँ कि एक नंबर करा के ले आया। अरे यार, जब लाग गया है तो का? ना, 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 ई सब कुछ ना होए भाई। एक नंबर ना करे का है तो ना करे का है। खेत देख ले हुआ, ठीक है, चला घरे। हम चलता ही करब। अरे हेमू लखता है, करबे त गोदो देखता है, गोदा गिरे भाई, चला। नाही हम करब यार, लाग गया भाई, पैंटे में हो जाए तो। पैंटे में हो जाए, ऐसे हमसे ना मतलब है। खेत देखावे यार, खेत देख ले और घरे चला बस। तू जा, हम अउबे। अउबे ना, साथे चला, अगर हेराई गया ना तो हम का करब? तो करे देबे यार, तू खड़ा रह ना तनी 2 मिनट। चला ठीक है, कइ ले, पर जोन अटे ना, अगर गैस निकरी, हाँ। ठिकाए ना। कौन गैस? अरे मतलब गैस ना छोड़ा, पेशाब कइ ले बस। ठीक है। हाँ। साला कहे बा गैसो नहीं निकले यार, कैसे उतरे? चल तई दबाई करब। ओ, आराम से। ए, त गैस निकाल दे। अरे, काहे मारता बे? त गैस कैसे निकाली? गैस कैसे निकाली? अरे, बचावा! रुक, अरे, बचावा! रुक। अरे, बचावा! लकड़ी सब खतम होइ जात, यह का पेड़ और ठेलाई त सही रहे। अरे सरवा बचाओ! अरे बचाओ! अरे बचाओ! का बा? ई का बा रे, डंडा लेके काहे खेदे आ? इनका इतना सुनबे जौन आता है। बहुत मारे ने, एक नंबर करत रहे बस। करे एक नंबर करे बिना इतना मारे है? अच्छा ही बताओ मालिक। हाँ। हमका तू इनका कहे रहे जौन खेत देखावे का? हाँ। लइ गए खेत, सब देखावत रहे है। हाँ। ए हमसे कहेन कि जौन आटे एक नंबर लागी हम कैली। हाँ। हाँ, ई बतावा, आज तक तोहरे बिना कहे हम कोनो काम करे ही? ना है। ना कही, तोहरे बिना मर्जी के इनके एक काम करे के तो देहे है। ए साथे साथे पेशाब के साथे साथे जौन आटे गैसो निकाल देन। अब बताओ, डबल काम ना कइ देन, मारब ना इनका? ए यार, हम कहा तही निकली नहीं जाई, मान ला तो का भाव में मारे का जरूरत रही? बिना तोहरे मर्जी के काम केहेन ना ए। मतलब वो भी ना पूछे के पड़े सारे से हमरे? और का मालिक है, जितना हमका कहिए उतने करब हम। तो कहा एकदम पगलाए, एक काम कर, हियाँ से निकल के भाग। हाँ, तो शर्त याद रखे रहा पे हम। अरे यार, तू सर वाह, वाह यार, शर्त, शर्त याद रखे रहा, बार बार नौकर हो कहा तो का। वो असल में ना शर्तिया यार ऐसा है जीजा। हाँ। कि एका जब नौकरिया पर रखत रहे है, हाँ, तो हाँ। बहुत चालाकी लगाए के ऐसी एक शर्त उखरवाए रहे। कौन शर्त या जौन बार बार तोको धमकी देते, तू सरेंडर हो जात है यार? शर्त यही या कि इनका हम कह रहे, अगर तू नौकरी छोड़ के जाब्या, हाँ। तो तोहार सैलरी ना दे, प्लस नाक कान काट ले। अच्छा। और अगर हम तोहका भगावत ही, हाँ। तो तू हमारे नाक कान काट ले है। अब यार, वही फंस जाई थे यार, अब हम ही तो भगावत ही है का, इन्हीं घर घटा जाबे नहीं करता है। हम सोचे कौनो और बात है, ऊ वाला। अरे, कौनो बात ना, ना, चला बैठा।